चल दिहू हमार माई, हमरा बाप के मेहरारू, कहाँ चल दिहू लइके गठरी? जब से यह घर में हमार गोड़ी परा है, जब से यह घर में हमार गोड़ी परा है, तू हमें सुख शांति से नाय रहे दिहू कि सुख शांति से रहे दियो। हरदम देख के जरबे किहू, अघानी नाई कि अघाई गई हुआ। लइ लेवा आपन संपत, लइ लेवा आपन धन जायदाद, हम्मे नाय चाही, जाइत हन हम अपने नैहरे, समझियो? अरे तो भतार काटी, केका धमकी दिहा हस, आय? केका धमकिया दिहा हस? जा, जा यही लागे जा, के तोका रोक्या है, आय? के रोक्या है? जाबे नहीं तो का रुकबे रे भतार काटी, आय? रुकबे? तोर सकल देखब, जौन बड़ा सुन्नर है कि देखा करी, देखे से पेट भरे वाला है। भतारा काटव, जब हमार सकलिया, हमार संपत्तिया नाई सुन्नर रहा, तब का करे खातिर अपने बाप का पठावत रही हमरी मोहारा पा, 72 मरतबा दौड़ दौड़ के आ रहे, तेल लगावत रहे, आय? का करे खातिर पठाइयो रहा? दूसर घर दुआर नाई मिलत रहा, एक ठो यह हमरे घरा मिलत रहा, घूम घूम के राय खर्चा करवावत रहे। जब आवत रहे जब 50,000 खर्चा होत रहा, जब आवत रहे जब 50,000 खर्चा होत रहा। अब आज भतार काटो हरदम गठरी उठा लेथी, चल देथी नैहरे। ए दादा, का हुआ? जब देखो जब तोहरे नट्टे दियरा बनाए रहत हियो, हरदम तुर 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 लड़ते रहत हियो। का ऐसन लाग बाझ रहत है कि सास पतोह हमा नाई बैठत है? आय, का ऐसन बात परा है बूढ़ा? अरे दुलहिन, नाई जानत हियो, नाई जानत हियो भतारा काटी, जब नैहरे मा छुछुआए आही, तब भला ससुरारी मा एकर गोड़ थिर रही? गोड़ थिर रहे वाला है? जैसे तनिक भर हुअत है, तैसे चल दियत ही उठाई कर गठरी मुठरी नैहरे, आय? यह कौनो उचित कर काम हुए? बताओ, हमें तू ही समझावो। ई तो बहुत गलत काम हुअत है। मने ई बताओ, दुई जन मा झगड़ा हुअत है तो केहू आपन घरा छोड़ दियत है? का करे खातिर रोजा नैहरे जाए के पहुँचत ही, आय? देखा ललका बहिनी, तुहे नाई मालूम है, समझियो? तुहे नाई मालूम है त बीचे मा भाड़ ना कूदाओ। जब पूरी बात जान जायो तब जाए के भाड़ कूद्यो। हाँ, तो हम कवन गलतिया किहन है? कवन लठिया मारन है? आय? कवन लठिया मारन है? बताओ, बताओ तो हम यहाँ तोका लाठी मारन है, हमहू सुनि लेई। लठिया नहीं मारे हिस, आय? लठिया नहीं मारे हिस। हर एक बात मा ताना सही दियत हिस, हर एक बात मा ताना सही दियत हिस। एक ठो मुड़े के माथे के टिकुली लाइ दे देबे, वहू खातिर ताना मारबे, एक ठो गोड़े के चप्पल लाइ दे देबे, वहू खातिर ताना मारे है। आ केतका खातिर ते बक्से है, हैं? केतका खातिर बक्से हस? बताओ हमें कि जब हम यही घरा मा रही, त ऊपर बाजत है अलगा में, आ तोर बेटवा अलगा में बाजत है। केकर केकर हम सही? त ऐसे बढ़िया है, आँख फूटी, पीर मिटी, ना हम यही घर मा रहबै और ना हम देखबै, ना हम इतना सही पाइब, समझियो? ई त बहुत गलत काम हुअत है बूढ़ा। मने लाई के एक ठो माथे के टिकुली दई दियो, एक ठो चप्पल दई दियो 100 रुपया लेकर, वतका खातिर तू ताना मारो, हैं? ई कवन उचित के काम हुए? आखिर बाड़ी डूड़ी एक्के पतोहिया तही तोहरे घरा में कि और केहू है? उ तो हइये है बच्चा, लेकिन देखो, मशीन है कपड़ा धोवे वाला, वही मा आपन कपड़ा धोए लेथी, अपने मर्दे कपड़ा धोए लेथी, वही मा हमार कपड़ा डारा रही। लेकिन ई नाई कही कि लाओ ऐसे लकड़िया से टांग के और तरवा पर टांग देई, इतना नाई करत ही, समझियो? तो केतना हम बर्दाश्त करी? आखिर हमार जरा जीव नाई हुए, तब जब तू हम्मे मनबू, तो हम तुहे मानब, नहीं तो वैसे नाई मानब, समझियो? अरे भाई, जैसे कहा है कि एक हाथे से ताली नाई लागती है, दोनों हाथे से ताली लगाओ तब्बे लागती है। दोनों जन का माने मोहाए कर परी, समझियो? आ कहूँ ना जाओ, धई दो गठरी मुठरी। नाही ललका बहिनी, हम जाब तो जाब। अबहीं तोहरे मुँह पर ऐसन मीठ मीठ बोलत ही, अब देखियो कवन मेर के बदल जाई भतरा काटी, ओका बदलत नाई देर लागती है कि बदलत देर लाग जाए। ए बहिनी, तोहरे घर का मामिला हुआ, तोहरे ही पचन जान पैबो, वहमे हम काव कहे जाई? आय, काव हमें मालूम है? जवन तू कहा, जवन तोहार सुन लेई, जवन बूढ़ा कही वन और वनके सुन लिहन, और हमें हम काव कह पाइब? यह है कि जेकर गलतिया रही मनही के तनी डांट समझा देबे कि ऐसन गलती ना करो, तनी वजह माफी पे करा करो। ललका बहिनी, रात दिन, रात दिन करकच मचाए रहत ही, रात दिन करकच मचाए रहत ही। अपना काकरी वही दुआरा पर मंगाई लेत ही, थरिया थरिया अथर लेत ही, बेटवा से कही के। ओकरे बाद में हम ऐसा भूखे रहि जाइत हन। रात भर हमार पेट खुरची और पिराई, हैं? लेकिन यहौ नाई कही रही जरी कुतवा, वही खटियावा पर सूता रही। यहौ नाई कही कि या मटकनी नाई है, लया तहूँ एक थरिया निकाल के ली ले। आय, बताओ, इतना कहे में ओकर कवन जबनिया खीस जात रहा, लेकिन नाई कहते है। ऐसे छटपटाई के रहि जाइत हन कि आज कहूँ मनबे मुहाब करत, तो इतना ले नाई कहत, और अपना जाए के दिना भर में 50 मरतबा लीलत है। पूरी बर्तनवा, पूरी बर्तनवा खाए, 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 खाए बहा दियत है। चलो, तोहरे विश्वास ना होए तो चलो हम घरा में देखाई दे, चलो, चलो यही लागे। अरे नाही दादा, काव चली हम देखाए, काव चली? दिना भर के तब ऐसे लाग रहती है, लड़कन के ऊपर से रहती है और मर्दे के ऊपर से रहती है, हाँ? तो काव चली हम देखाए? का झूठ बोलत है रे मटकनी, का झूठ बोलत है? कोढ़ियाइ के मरबे, कोढ़ियाइ के मरबे, झूठे मार के लंक लगइबे तब, समझियो? नाई मरब रे भतार काटी, हम नाई मरब कोढ़ियाइ के, तई मरबे, समझे? उ तो समैया बताई कि हाँ, के कोढ़ियाइ के मरी, रोगियाइ के मरी, के नाई मरी। ले आई गए, आई गए बड़े जने, वनहू के जीव का खइहस है, यतना खइहस होइ गवा है कि वका कुछ सोच नाई पावत हैं बड़े जने, काव करें, काव ना करें, केकरे लंग से बोलें और केकरे लंग से ना बोलें। एक वरियन महतारी ही, एक वरियन मेहरारू ही, बड़ी संकट मा है बड़े जने। देखत ही कैसे झुराए के लकड़ी भया हैं, बड़ी संकट मा है बेचारू। ई का होत है माई? आँ? ई का होत है? बनवारी बेटवा, देखो हमसे ना पूछो, हमसे ना पूछो, अपने मेहरारू से पूरी बात पूछ लियो, ओकरे बाद में जवन फैसला होई तवन कई दिहो, समझियो? तोहरे सास पतोह के झगड़ा से हम एकदम परेशान होइ गएन, एकदम परेशान होइ गएन। यह मन कहत है कि कुआं ताल धइ लेई और कुछो ना करी, समझियो? अहिरे हमार बप्पा, ई केतना बड़का बात कहिन बड़े जने, आय? काव कहो है बेटवा, काव कहो है? आय? काव कहो है? कुआं ताल धइ लेई? आय? बताओ हमें, मेहरारू का एक जबान नाई डांटती हो, ओकरी बाद में अपन जान गाँवे जाता हो, आय? माई देखव, तोहरे दुई सास पतोह मा काव लागे है, काव बाझी है, हम्मे नाई मालूम है, समझियो? लेकिन तोहरे ही दुई जन की चक्कर मा हम आपन जान दई के तब रहब, समझियो? बहुत हम कचाई गयन है, जैसे आँख खुलत है ससुरवा, तैसे अनखी पनखी, अनखी पनखी, ओली बोली कुली है, शुरू रहत है। ई नाई रही कि शुरू ना रहे, तोहर बहुत मुँह चले लाग है, कैची निहायत के। देखा थी ललका दुलहिन, देखा, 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 सारा सार हमें बदनाम करत है, झूठे फुन में हमरे ऊपर पूरा अपजस लगावत है, पूरा अपजस लगावत है, मेहरारू के तनका धप्पा नाई दियत है। आय, बताओ हमें, कौने लंग हम जाई? या अम्मा, वहमें हम काव बोले जाई दादा, जब तीनों परानी इकट्ठा हो तो हमें जवन हुए जवन तोहरे ही पचा निपट लियो, हम काव कहे जाई? देखो बनवारी, हमरे ऊपर झूठे कलंक न लगावो, समझियो? सरासर तोहरे मेहरारू के गलती है, सरासर। मने ई बताओ कि चौका लगा लिए, बर्तन माज दिए, ओकरे बाद में चूल्हा छोड़ दिए वैसे? आय, चूल्हवा तो लीपे के चाही कि नाई लीपे के चाही? बताओ, तब का चल के हम लीपी, ई कवन उचित के काम होए? अरे हाँ, तो मानित हन कि हमार मेहररुआ अबहीं ओकर लड़कई बुद्धि है, नाई मालूम है, तो तू एतना ले बतावे लायक के हयू, घर मा बूढ़ पुरनिया हयू, जरूर कहे लायक के हयू कि बच्चा जैसे कुल लीपत हयू, जैसे चूल्हियो लीप लियावा करो, हैं? तो ना करत हमार मेहररुआ, तब का हम लइके डंडा मारे खेदे लायक के रहेन, समझियो? झूठे कहत ही हो, झूठे कहत ही बनवारी, अब हम काव कही, वह भगवानों के नाई डरात ही, उनके मुँह में गुह गुहर उठा है, उनके देहिया में तन तन के किया परी हैं, तन तन के किया परी हैं बनवारी, कहो तो हम लिखना दई दियई, ना परी किया तो हमारा नाम मोटका नाई, चाहे देख लिहो, हम तब आज जाइत हन अपने नैहरे। हाँ तो ठीक है, तू अपने नैहरे जाओ, और ओकरे बाद में जब हम मर जाबे तो तू मरे पर हमार मुँह देखे ना आयु, न हमें माटी दिया आयु, समझियो? इतना जान लिहो कि हम बगैर देखे तुहका दफनाई दिहन है, आयु भर ना, और ना तुहका यह घर में रहे के होई, समझियो? तो हमें कौनो दुख नाई है, कौनो दुख नाई है। तोहरे रहे पर कवन सुख मिला है और ना रहे पर कवन सुख मिली, हैं? जैसे आज नौकर चाकर बन के करी थन, तब एक और खाए का मिलत है, वैसे कल्हियो का होई, हैं? कल्हियो का होई, जहाँ रहब हुएँ करब हुएँ खाबे, लेकिन यह घर में हम ना आइब। कम से कम रतिया दिना के करकचवा त ना रही कि करकच रहे। अरे नुअन भात खाई ले तो देही लागे, लेकिन दाल भात तरकारी देही नाई लागी, समझियो? केतना बड़ा आदमी हुआ तो आपन वाली देखाई देबो कि हम नट्टई पंचाल चलबे। तुहों से बताइत हन माई, कान खोल के सुन लिहौ, कान खोल के सुन लिहौ। हम बगिया के लंग जाइत हन, जौने लंगिया वहीं कुआं है, देखे हयू, और हमरे पीछे आयु ना क्यों, नहीं तो भैया, अगर जो कहूँ हम जिंदा जान बैठा रह गए, तो एक एक जन का वही कुआं में लथियर लथियर मारब, इतना जाने, आए भर ना क्यों पीछे। बहुत करकच मचाई है भतारी काटव, बहुत करकच मचाई है। देखो का हमरे मर्दा के संघरिया में हुअत है, का नाई हुअत है। हे भगवान, भले गुस्सवा के दौरिया में गया है, तनी उनका संभार लिहो, संभार लिहो भोलेनाथ बाबा, ई नाई कि कुआं में कूद जाए। जाई देखी दादा, जाई देखी कौने लगिया गवा, कौने लगिया गवा। गुस्सवा के दौर में काव कैलिया, काव ना कैलिया, कौनो पता नाई है बपई। ई ना हुआ कहूँ दखिनाही के घरा बैठा हुआ है। जाई बलाए लाई, जाई बलाए लाई, अब घर आई जाई, बोल बतुआई लेबा, ओकर गुस्सा शांत होइ जाई। अरे हमार बपई, का वैसन हमरे बच्चा के ऊपर बीते वाला है दादा, घरा छोड़ के भाग्या है, घरा छोड़ के भाग्या है। उ भतारा काटी मारी से एकदम से करिया जा चाल के चलनी बनाई दिहे है। न त हमार घर छोड़ के जात ही, न हमरी घर मा महकी वकर परान निकरत है कि निकर जाए परान, छुट्टी मिल जाए हमहू के। भतरा काटी कहिया हमार घर छोड़ के जाई। देखा दिहु ललका दीदी, देखा, जुग जमाना बहुत ही उल्टा चले लागी है, बहुत उल्टा चले लागी है। अब पुरनिया लोग बैठा रहती हैं, जवान पहिले टपक जात हैं। ई नाई कही हैं कि जेका जरूरत है जेहै जाए, हैं? जवनके पहिले भागत हैं छोड़ कर मेहरारू लड़िका, अब पुरनिया में जवन है, वह खूँटा निहाई के बैठा रहत हैं। हाँ, दखिनाही दीदी, दखिनाही दीदी, तोहार बतिया तो एकदम सही है। हम ऐसे देखेन है, हमरे खिया, हमरे अम्मा के घरा, गउँवा मा एक ठो मनई है, तवन 200 साल के होई गवा है, लेकिन अभी वैसे खूँटा निहाई ते बैठा है। ई नाई कहती हैं भगवान कि ना हेलावा का समेट ली। आ जवान जवान लड़िकवे ऐसे मोटरसाइकिलिया चलावत हैं, एक्सीडेंटवा होई, खतम होई जइहैं। आ साइकिलिया चलाई, एक्सीडेंटवा होई है, खतम होई जइहैं। तनी भर हवा बैरिया लाग जाती है, तो वहू मा खतम होई जात हैं। हाँ, तो यही लेखा कहित हन ललका बहिनी, यही लेखा कहित हन कि जवानन के कउनो आब नाई है, पुरनियन के तो कुछ ही आबो है, जवानन के कउनो आब नाई है। अरे दखिनाही दीदी, नाई जानत ही, गयन नहा, वो जे बड़की जीजी ही नाई, उनके घरा गयन नहा, त दादा देखेन कर कर, कर कर हुअत है, न चूल्हा मा आगी गवा है, और न तो थरिया बर्तन धोवान है, वैसे कुल रैया मतान परा है, घमड़ैया ली है। ए दादा, दखिनाही, बड़की जीजी के बहुत किस्मत खराब है। जब से उनके वह घर मा गोड़ी परा है, तब से उनके बूढ़ा रात दिन करकच मचाए रहत हिन, रात दिन करकच मचाए रहत हिन। जैसा लागत है का वैसन लाग बाझी है दुनहा जन मा। हाँ दखिनाही दीदी, लेकिन ई सारा गलतिया बड़किन जीजी के आवत है, उनके नाई आवत है कि उनके आवत हुए। ए दादा, जानती नाई, जैसे कहावतिया नाई कहा है कि अपने घर के टाटी बांधी नाई पावती है, ओकरे बाद में दूसरे घर के फरका उठावे चलत ही। जे कहा जाई वह झूठा बन जाई, ओकरे बाती पे कउनो एतबार करबे नाई करिहैं। त के कहत रहा हो ललका बहिनी कि बूढ़ा, अरे दखिनाही, बड़की जीजी के सरासर गलतिया है? अरे दादा, उन्हीं के बूढ़ा कहत रही, उन्हीं के बूढ़ा कहत रही, और के कहै जाई, के का कहै के जरूरत परा है, हैं? अरे ललका बहिनी, नाई जानत ही, ओकरे बुढ़िया जवन ही नाई, 100 बात मा कहूँ एक बात सही ठहराव हुअत है, नहीं तो 90-99 बात गलते गलत रहत है। तो ओकरे बाती पे एतबार ना किहव दादा, एतबार ना किहव। दादा, यतनी झूठी नहीं, आय? हम तो जानते नाई रहन, हम सोचन कि सारी बतिया फूरी फूरा बोलत होई। कब्बो नाई वो फूरी फूरा बोलिन ललका बहिनी, कब्बो नाई बोलिन। ऐसे जब जात रहे संघरिया मा घसिया काटे, हमार घसिया चोराई के भर लिए बोरवा मा। अच्छा कहूँ पूछ लिए तो तुरंते बतिया दो दी जाए। ई नाई कहे कि हाँ, हमहीं निकाले हैं तोहार घसिया, एतना नाई कहत रही। तो हम जानी रहन दादा, हमरे संघरिया मा 4 साल जात रहिन घास काटे। दुलहिन, हे दुलहिन, हे दुलहिन, यह लंगिया हमार बनवारी गया है, हमार बनवारी गया है दुलहिन। ए नाही दादा, हम तो नाई देखेन है यह लंगिया जात के उनका। हैं? काहे, का भवा, कवन बतिया होइगा दादा? अबहीं तक हंसत बोलत रही समय तो कवन बतिया होइगा? अरे दुलहिन, हम का बताई दादा, का बताई, जब से दहिजरी पुतवा घरा में परी ही, तब से मारिस केहू के सुख से दनवा नाई खाए दिहिस, केहू से नाई खाए दिहिस सुख से दनवा, मारिस एकदम कचवाए दिहिस। घरा छोड़ के चली गई, वह लंगिया, उ घरा छोड़ के गई ही, वह लंगिया बनवरिया भाग के गवा है। बताओ आखिर हम कहाँ जाई हियरे? अखियौ दीदा नाई सही से देखात है कि अखियौ दीदा सही से देखात हुए, कौने लंग हम ढुरुक के जाई? आय? जा रहा दादा, तोहरे घर के रात दिन के करकच, रात दिन के करकच कब्बो खतम नाई होई कि कब्बो खतम होई जाए। जबले एक ना एक जने नाही ना होइहैं, तबले खतम नाई होई। और देखे आज का घटना घटा है, का हुअत है, का नाई हुअत है, समझियो? ए, हमार बच्चा, खाना बनाइबा छोड़ दिया, तनी चल के हेराई दिया, हमार बेटवा कहाँ गवा, कौने लंगिया गवा है हमार बनवरिया दादा, हमार त करेजवा फाटा जाती है। वह बगियवा के लंगिया बताइस है कि बगियवा के लंगिया जाबै, जौन उहे बड़का कुआं है बपई गौवा के उत्तर, देखे नाई है, हैं? वही कुआं के लंगिया बताइस ही, न वह कहूँ वही कुआं मा कूद जाए दादा। ए बूढ़ा, सही कहत ही हो, वही कुआं के लंगिया हमहू देखेन है, जात रहे तो घमाई गया है, तो जौन पेड़वा नाई है एक ठो, वहीं बैठ के वहाँ समथात रहे, जुड़ात रहे, तो के जाने वहीं बैठा हुए। जाओ तनी जल्दी जाओ, जल्दी जाओ, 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 जाओ दादा। हे दुलहिन, हे दुलहिन, तोहरहू दुनहा जनी चली चलो, चली चलो। बच्चा अब हमरे कहे पर नाई आई, नाई आई। कहत रहे कि जब हमरे पिछुआ अइहैं हेरे खातिन, त का वही कुआँ मा ढकेल देब, खतम होइ जइहैं। त नहीं है तोहरे दुनो जनी रहबो त तनी डेराई बच्चा, चली चलो। हाँ, हाँ, चलो बूढ़ा, अगवनिया तो चलो, पिछुनिया हमरे आई थन, चलो, चलो देखी दादा, का वैसन परदारी में घटना घटा है, आय, केतना का होई, का नाई होई। सासु झगड़ा जिन मचाई, बलकि अलगे कई द्यो ना। सासु झगड़ा जिन मचाई, बलकि अलगे कई द्यो ना। सासु झगड़ा जिन मचाओ, बलकि अलगे कई द्यो ना। लई ल्यो आपन नाती पूता, अपने लगिया कई ल्यो ना। लई ल्यो आपन नाती पूता, अपने लगिया कई ल्यो ना। हमरे बाप कई बेसाहल दमदा, हमरी वरिया कई द्यो ना। हमरी बाप केर दमदवा, हमरी वरिया कई द्यो ना। हमरी बाप केर दमदवा, हमरी वरिया कई द्यो ना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकि अलगे कई द्यो ना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकि अलगे कई द्यो ना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकि अलगे कई द्यो ना। कई ल्यो आपन आंडी भांडी, अपने वरिया कई ल्यो ना। लई ल्यो आपन आंडी भांडी, अपने वरिया कई ल्यो ना। हमरे बाप केर कुकरवा, हमरी वरिया कई द्यो ना। हमरे बाप केर कुकरवा, हमरी वरिया कई द्यो ना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकि अलगे कई द्यो ना। सासु झगड़ा जिन मचावा, बलकि अलगे कई द्यो ना। जा ये भतारा काटव के बिटिया, यहै चाहत रहिउ, यहै चाहत रहिउ, आज कई लिहिन उ करमवा। मानी नाई कि मानि जाए। ए बाबू, भैया, बहिनी लोग, केहू हौ, जे हुआ ते बचाइ लियो हमरी पलवरवा के। निकाल लियो पनिया महकी दादा, कैसन डुबकुइया मारत हैं। घर से भागिन गुस्सवा मा, आइ के हियाँ फाट परे। कहन है कि ना जाओ, ना जाओ, लेकिन मानी नाई, मानि जाए हमार बतिया। देखते हो बाबू, भैया, बहिनी लोग, सास पतोह के झगड़ा मा, सास पतोह के झगड़ा मा बनवारी आपन कुआं मा कूद के दे दिहिन जान, खाली सास पतोह के चक्कर मा। आय, बताओ, आखिर दिनहा रात करकच मचाए रही, जनवा केउ तीसरा दिहिस। ये दुनहा जनी भतारी काटव लोग बैठ बैठ के मजा मारत ही। आय, बताओ, आखिर में कौने हालिया मा पहुँची है भगवान के मुहरवा पे। ए हमार पुतवा, एतना बड़ गलतिया काहे कैली हौ दादा? कवन ऐसन तुहे हम बोलिया मारेन रहा, जब तू एतना भारी गलतिया किहौ है हमार पुतवा? बोल दिया एक जबनिया हमसे। ए आजी, आजी हाँ, कवन गलतिया पूछत हियो? जब बप्पा के जनवा लई लिही है, तो अब जाओ, जाओ आराम से अपन बनाओ, खाओ, रहो। हाँ, हाँ, छोटकी बूढ़ा, अब त तोहार जियरा सानित होइगा होई, अब नाई करकच बवाल होई, काहे कि अब जनवा लई लिही है ना, वही कर भूखी रहियो, तब जनवा पाई गई है, तब काहे खातिर आखिर झगड़ा बवाल होई? आय, जाओ। अरे नाही हमार दुलहिन, हम नाई झगड़वा करत रहन, दिना रतिया यहै भतरा काटी करेजवा खाए रहत रही, यहै भतरा काटी करेजवा खाए रहत रही, और केउ दूसर नाई खाए रहत रहा बच्चा। हम नाई जानत रहन कि हमार पुतवा एतना भारी कांडवा कैले हैं अपने देहिया पा, नहीं तो ये भतारी काटो का हम जिंदा जान नाई छोड़ित कि जिंदा जान छोड़ दिया। तोहरन चलती गया है हमरे बबुआ केर बप्पा, तोहरन चलती। तू ही हुआ कुल, पूरी नागिन ही नागिन, समझियो? अब की देखो केका खात ही, केका नाई खात ही। जबले तू जिंदा रहबो तबले सबका उछिंदिर कई देबो, केहू के बरकरार नाई रहे देबो कि केहू के बरकरार रहे देबो। का दादा तोहरे दुनहा जनी टुकुर टुकुर निहारत ही, ना है कम से कम जा चली जा प्रधान खिया से कटवा लई आवो, कटवा से पकड़ के खींच लेबो, बहरवा निकल गई है, नहीं तो पानी एकदम गंधाई जाई, वही मा सड़ के एकदम से लफनी हो जाई है, लपसी, समझियो? तब नाई है जाओ मांग लाओ, चली जाओ, तू ही चली जाओ हो अम्मा, काहे गर की है, चली जाओ दादा, हमार तो करेजवा फाटा जाती है। ए भतारा काटक बिटिया, तोहर करेजवा फाटा जाती है, हमरे करेजवा पा काव बीतत है? अपने दिला के टुकड़वा हम बिसराए दिहन है, हमरे दिला पा काव बीतत है? आय, बताओ हमें। आ धन्य कै बाटी दादा, धन्य कै बाटी, तोहरे दुनहा जनी खाली ऐसे लड़बै भिड़ब करबो कि औरा कुछ ही आगे उपाय सोचबो, हैं? बताओ हमें, खाली तोहरे ही सास पतोह के चक्कर मा बड़े जने आपन जनवा दिहिन ही, नहीं तो जनवा नाई दिए जात है, समझियो? हाँ, हाँ, दखिनही काकी, तू सही कहत हियो। खाली मम्मी हमार, अउ आजी हमार, दुनहा जनी बैठ के ऐसे जब देखा जब लड़ते रहत रही सवतियन खातिर, तब आज बप्पा हमार जनवा दे दिहे हैं, समझियो? अउ ऐसे आगे हमें कुछ नहीं कहे के है, कि अब हम कुछ कहे जाई, नहीं तो तोहरे पसंद यक्का चुगलई खोर हियो, चुगलई खोर हियो।